अरे, तोड़ा, हाँ, तोड़ा, तोड़ा, और हिला के तोड़ ला। तोड़ा, तोड़ा, तोड़ा। और उठावा, और। और, और, रुक जा। अरे तोड़ा, बाप तोड़ा। रे बाप। अरे यार, हे साढ़ू, डर आदमी, ई सब का करता है? अरे महाराज, अभी पूरा रतिया पड़ल बा, काहे दिमाग खराब करत हुआ? मतलब रतिया में कुछ होए का भाई? अरे ना महाराज। अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। रोज ससुर इनकर खतम, यहाँ बजारे लिया गया, उधर रोज चाट खवासी, रोज फुल्की खवासी। आज चला बहनिया उरे, फिर चला फिर माई खिया, रोज इनकर आना जाना लगा रे ससुर। मार इन्हें ससुर, हम बैठे हैं इनकर घूमे टहरावी दिले। अरे तैयार होइ गयो महारानी, अउबू कि ना अउबू? का हो, चलबू? यहाँ हम तैयार होइ खड़े, इनकर सजना ही बजना ना आए भा बाटे। हाँ, छोप लिहू एक। अरे बाप रे, चश्मा उश्मा लेके। का भव? ओहो, अरे लगा, लगा, देखी, देखी त, देखी त। ओ, फूक, फूक, हो। वाह भाई वाह, एक नंबर हीरोइन लागत हो, बहुत कंटा। बस, अगली पिक्चर के लिए तोहिन भर्ती होबू। नहीं, पिक्चर चला, चला, चला। बड़की चश्मा लगाए के चली। चला, रास्ता में आए, जहाँ मिले तो बताई। का मिले? रास्ता में आए, जो का लड़कियाँ हुई, छेड़े छाड़े लगी, तो हम गाड़ी ले चला जाए। अरे, कोनो बात ना, चला। चला, बैठे। रोज इनकर घुमुआसा ही रहती। अरे, ई कौन गाड़ी है हो? ये जौन मिले रहा, दे रहे हैं। हाँ? ये मिले रहा। इस तरह ना रहा जब मिले रहा है। मिले रहा। हाँ, ये बात सही। हाँ, तब? चल, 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 चल। पकड़े रहा, तू उलट जाबू की लाठी। अरे हाँ, पकड़े, इतना ना कमजोर हो। ऐसा क्यों बढ़ेगा? गाड़ी में करबा की अचारा? अचारा कहीं ना रहा, तो जैसे करबा, वैसे नहीं रहे। हाँ, चलिए, चलिए। अरे जवना के हम कोयल समझनी, उ तो निकलल कौआ। दोस्ती के नाम पे ससुर मारेला हौआ। और रोज हमरा के मना करत रहे, "भैया मत पियल कर दारू, मत पियल कर दारू।" आज वही के जेबवा में से निकलल ह पौआ। अरे बाप रे बाप, बड़ा अजीब गरीब दोस्त हवन। अरे कौन अरे ससुर, एकरा मौसी के नीलगाय ले जाओ रे, हमर खटिवा में चोरत हरे। कौन अरे? अरे बाबूजी प्रणाम। अरे बाबू का भाव हो? अरे सरवा ठोक देलस खटिवा में रे। खुश रहा, खुश रहा, जुग जुग जिया बच्चा। और बतावा, हाल चाल ठीक हौ ना? हाँ। अरे बाप रे, अगोरते रहे तो है। हे आम खातनी, आम एकदम अबही लेके आवत है, आम खा। हाँ, एक नंबर हो ना? जय राम साढ़ू भाई। अरे जय राम, जय राम, जय राम, हम जय राम। देख ला, महू आ गए। आए, तू आया? हाँ, आओ, चल, कौनो बात नहीं, बैठा, बैठा, बैठा। हाँ, उधर चला, बतिया जे, चला। बैठा है, हरिया बाबू के लगा बैठा। नहीं, नहीं, चला, हरिया बतिया जे। बैठ जाते राजू, बैठता ना बाबू के लगा। और सड़ुआइन बताओ, एक नंबर हो ना? एकदम एक नंबर। लेकिन चश्मा, हे चश्मा तोहर कहाँ गा? हे। दा साढ़ू भाई, ई लगाए रहा कर, एक नंबर बाबू का हाल बा? ठीक है बच्चा, कैसे आई जा? ऐसा ही आज कहिन के चले के बा। एक नंबर अरे लागत है यार, ना। ना छुई के बात करबत ना चले यार। अरे यार भाई, मतलब सड़ुआ। ये बुजुर्ग बैठे, बूढ़ पर नहीं बैठे, तू ही टचन टुची अरे करे। जाए के सड़ुआइन काहे के हाँ, हमार सड़ुआइन है हुई ना। जैसे ई बात हो ना बाबू, ऐसन बात रहत है, कब तोहरे सामने लाज शरम करे ने। मीठ है ना? बहुत ज्यादा मीठ है। जवान हो गई है, लइका तो हम चला, और खिया जाई हम त। और बाबू, सब बुजुर्गों का आराम बा? ए बाबू, एक काम करत है, बतियावत रहे, नहीं और अमवा मीठ लागत, खियाई का आवत है ना? अरे चुप रहता, बैठो तुम। अरे यार, बैठा यार, यही बात करा, जौन जा तू आम लेके आओ तोड़ के ना। अरे बच्चे, जो छेना होना लिया जा, हाँ। बाऊ ई कहत रहे ना, आज इधर रुकब, एकरे बाद शाम के कुल प्रोग्राम होए, हम अपने तरफ से जितना खर्च रहे, पूरा हमरे तरफ से रहे। आज हम बाऊ भी तब कह चला। तब कवन टेंशन राजू, एक नंबर बात कहे साढ़ू भाई, तब तो हाथ मिलाओ, एक नंबर बात, आज रुकब ना। अरे हम ही कहें कि आज हम रुकब, तो रुकब, तो रुके, बहुत सही। हाँ, ठीक, ठीक। रुके, रुके, रुके। काहे यार? चला तोहे अमवा खियाई, चला, चला, बाऊ ई कहत रहे ना। ए बाबू, इनसे बतियाओ, तनी आम उम खियाई का आवत है ना, चलो। अरे यार, जा, जा, जा। तू बैठे यार। तनी बगैचवा घुमा दिए। हाँ, हाँ, अरे महाराज, जाता तू अमवा ले तो प्रभु। अरे यार, वही वाली बात अलग है यार। बड़े पसंद के हाँ, ये जैसे बाऊ रो तो हऊ बढ़ावा देत है इनका। अरे बच्चा समझत ना हो, तनी जाई बाग बगैचा घूम ली तो। घुमा। एक चीज बताई, साढ़ू भाई। हाँ। कसम से इतना लतखोर हम साढ़ू कसम ना देखे, बहुत लतखोर है यार राजू। अरे यार, जात है ना, सुना पहिले, जात है तुरंत हे, बस दुअरवा है ये, वही बगलिया तुरंत हम। पूरी दुनिया में अगर एकदम खुर्राट हरामी इंसान है, हेरब ना, कतौ पाएब ना, सिवाय तोहई के, और कतौ पाएब ना। अरे तू आजू से, जब शंकर बियाह भवा, जब सामने मिला है तब ऐसे। हाँ, हाँ, शादी से पहले ही रहा होए। देखत का थोड़ा बोलत? बहुत रहा, उतना ना। हाँ, देखा। तनी अमवा खियाई का भाई राजू, चला, चला, सड़ुआइन आवा, हाँ। आवा, आवा, आवा। देखा भाई, हम वो खिया तो कुछ और जिन नहीं, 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 आवा, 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 खिया के आवत है ना हमने। चला, तब तक बतियाओ तू सब। ठीक है। बाऊ, ई कहत रहे। का भैया? दवाइयो वइयो लिहे, ठीक ठाक रहत है ना? अरे का बताई, अब समय में दवाई लिहल ना लिहल कुल बराबर बा बाबू। सुने रहे एक दिन जवन सड़वा जिया तो चाप दे रहा। अरे का कहत, लइकवा हमार ससुर हाकत रहे, उ सड़वा हमरे ओरी झुकल, सिंगिया डार के लुका देलस। गँड़िया जौन खजुलिया भई रही, ठीक है? कैसन बात करत हुए रे, तो दिमाग उमाग सही है कि ना रे? ओ, साढ़ू भाई कहत रहन, काहे बाऊ गँड़िया खजुलिया एक दिन रतिये से खरर भरर, खरर भरर, खरर भरर नादे रहत हैं। काहे रतिये भर खरर, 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 खरर करत रहत हैं। माने अगर खजुलियो उजुली हो जाए तो गँड़िया में सिंगिया डाल दे, तो बाऊ गँड़िया में सिंगिया डाले रहेगा तो का बोली? नहीं बाऊ, ऐसी बात ना हो। उ कहेन कि तो हम सोचे हमरे पास एक ठो दवाई हो। नहीं तो दवाई ववाई ना चाहिए हमरा। पपिस्ता के दूध, एक परत चमड़ा छोल दे, नया चमड़ा है, पुनर्जन्म। अरे बाबू, हाँ। गाँड़ी के पुनर्जन्म। अरे सरवा, हम दवाई ले ले बानी रे, हमार ठीक हो गई। तू अपन दवाई अपने पास रख, अपने बाबू के गाँड़ी में ले जाके लगा दिया, ठीक है? हमार दवाई करउते ना, तोहर गँड़िये से ले जाई थे। अरे बाबू, तू अपने बाबू के गाँड़ी में जाके लगाई है, ठीक है? वैसे कहाँ गए? अमवा के पेड़वा कहाँ बा? अमवा के पेड़वा वही मड़इया के पिछवा बगीचवा, वही अच्छा, ठीक हो, तू आराम कर, हम आवत हैं, हैं? वहाँ तकलीफ हो बताए हमके। आवत है, फटाक से आवत है। जा, देख जा, ले एकदम मेहर मऊ गया, सरवा संग। तोड़ा, अरे, तोड़ा, हाँ, तोड़ा, तोड़ा, और हिला के तोड़ ले। तोड़ा, तोड़ा, तोड़ा। और उठाओ, और। और, और, रुक जा। अरे तोड़ा, बाप तोड़ा। रे बाप, अरे यार, हे साढ़ू, डर आदमी, ठीक है, का करता है? बहुत बदतमीज है राजू, तू बहुत लड़ा लतखोर आदमी यार तू। तू राजू खुदे बेवकूफ है, भाले गिरा जो कांटा धस गयो सड़ुआइन के। कांटा धस गयो तो यार, तू बेवकूफन चूतियो तो ना है यार, चढ़ सकत है पेड़ पर, तोरे हाथ गोड़ भगवान दे हैं। तू ना, अब तू अरे यार साढ़ू भाई, ये कहीं ना हम्मे ये पसंद है, ये तोड़वा, तब उतना ऊपर से कैसे एके तोड़ी? अरे महाराज, हाथ डंडा ना बा। अपने पसंद तोड़त रहे। देखा? तू साथ अरे यार, तू यार चलते कुल। अरे यार, तू अब दूर रह यार तू। दूर ना। हम सुना, हाँ। रात को ये रहे ना, हाँ। अब चला, तू चला फटाक से। चला, चला, अब हम ना रुकब। हम कहे रहे तोके जाए को, तू जा, हम रुका, हम हाँ, एक काम करे ना। ना जाऊ तू। यार सुना, तू चला जा, सुबेरवा आया लिया, चला जा, जा ना। हाँ, ई कुल हरकतवा देखे के बाद हम रात रोक दे और हऊ अपने न रहत में हम ना भाई माना। चला तू चला। अरे यार, चला। हटा यार। ए सड़ुआइन, पहले रुका दे, अमवा ठीक हो ना? हाँ, चला, चला, हमहू घर ही चलते रहे यार। कैसे काहे के तू दूर रहा। चला, चला घर है, दूर रहा तू। चला घर है, चला, चला, हम चल, चला। हटा यार तू। चला। अब हम 1 मिनट, चला, बैठ, बैठ, बैठ। अरे यार, ए साढ़ू भाई, रुका यार। अरे, ए बच्ची, ए, रुक। ए बाबू, रोका राजू, बैठा, बैठा, सुना, घरे जाते रोका, नहीं जाने, रोका, नहीं तो गाँव में बेइज्जती अरे बाबू, एक मिनट बाबू, एक मिनट, एक मिनट। गाड़ी खड़ी करके है ना भैया। अरे राजू। बैठा, बैठा, बैठा। चल भाई ना, हाँ। तोरे अब आई हरा। अब फिर चिपका यार तू। रुका यार, कुर्सी दे दे नहीं। अरे यार, बैठा यार, सड़ुआइन। बहुत बैठा। एगो बात हम कही। ए, अरे, ए, है, यही बगल, आओ, छाए, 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 एगो बात हम कहत हनी। छाए बैठा, आओ, छाए बैठा। आपको मेरी नजर से नजर ना लगे। वाह, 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 वाह। आपको मेरी नजर से नजर ना लगे, कोई पराया भी आपको अच्छा इस कदर ना लगे। मैंने आपको देखा ही उस नजर से है हमेशा, जिस नजर से आपको मेरी नजर ना लगे। तो बुरा मत मानिए सरकार, ये इतना बुरा नहीं है जितना बुरा आप समझ रहे हैं। बहुत सही बाबू। अरे बाबू, हमार सही कहा। चुप रह यार, तो इन्हें लतखोर का तो ना देखे। सुन, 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 जब एकरा के इतने बुरा लागत त तनकी दूर ये होके बैठ जा। यही समझावत है कब से। बाबू सड़ुआइन है ना अपन ना। अच्छा, ए बाबू बतावा, जब लियाए के गए हैं ना, तो करियाही में हाथ ना के आम तोड़वावत हैं। बतावा, इतना बज्जा अच्छा, ई बतावा, ऊपर अरे, चुप, शर्म। ना पावत रहे, डंडा उंडा ना लेके रहे, तू उठाए तोड़वाए दे ना, का दिक्कत है? अरे, बियाह से पहले कोरवा में बैठा बैठा घुमावत रहन चारू। हैं, अरे, बड़ा तो यार। पहिलवा के बात कुछ और रहे, साढ़ू भाई, लेकिन एक बात बताओ हमें। कुछ और ही बा। तू राजू शर्म उरम लागत है कि नहीं आई? अब हाँ, तोहर गाँव वाले देखी कहीं, हाँ, फलानवा उनके मेहरारू के साथ ये सब करत बा, अब कहाँ कौन मेहरारू हो? तो यह लखा, यह लखा, यह लखा, हाँ, बताओ। शर्म उरम लागत ना राजू, का एकदम घोर के पी ले गया है तो। अरे राजू, सड़ुआइन हमारे ने गाड़ी पे बैठा के हम गउँवा भर घुमाए है अपने यार, काहे? शर्म कैसे घोर पिया था? अरे तू बोलबे जिनका शर्म मतलब होत इनकी किहाँ के जाने वही चिनिया के शर्म कहत होई ना हो। अरे राजू, तू हम एकदम बहुत चूतिए है का? बतावा यार बाबू, इनका से कुछ समझौबा कि नहीं? जाए जाओ, और घोर के का पिए जात है? शर्म मतलब वही सिरका हो या चीनी ना? कहावत हो महाराज, कहावत हो। अरे यार, कहावत, कहावत हम थोड़ी न समझब भाई। मैं चीनी और इस गुड़ रस मतलब कुल में अच्छा, छोड़ा ई कुल बात। हे बाबू, कुछ मंगावा, आई हन साढ़ू भाई, नहीं बनावा कि और। अरे बाबू, ये जो ये दिन में कुछ ना खाता, संझा हम रुकब ना, हम जाब, हम। यहाँ सुना, हमार बतिया मान लो, सब दिन दारू वारू मंगाई दो। कह दिला मुआ रहा। अरे महाराज, कहा तनी थोड़ी की दूरी है भाई। अच्छा बाबू, ठीक है, चला। हमारा मजबूर करत रहा, बस एता उठाओ। हाथ जोड़त है भाई, तोसी साढ़ू भाई, हाथ जोड़त है, एतकी बार लिया। ए, लम्बे रहा अब राजू, अब लम्बे है, ठीक ना, अब लम्बे है ना। अरे महाराज, अभी पूरा रतिया पड़ल बा, काहे दिमाग का खराब करत हुआ? मतलब रतिया में कुछ होए का भाई? अरे ना महाराज, हमारे कहे का मतलब है, अभी का, अबहीं सट के बतियाल जरूरी है, बातचीत मतलब करे रतिया खातिर भी। बतिया, बतिया, मतलब अभी अरे भाई, दुनो जने बाप पूत मिलके कौन षड्यंत्र ना रचाओ, कुछ खाना पीना दे दिन लिए। बाबू सुन, हमारे कहे के मतलब है कि मतलब खाना पीना बनत रही तो बतियावे खातिर रही, हाँ, ठंडा उंडा लिया पिया जाए ना आज नहीं, हाँ। जा भाई, दुपहरिया में लेके उते एक काम कर, जाता ठंडवा लेता। भाई, शाम के हमने किया पी जा तो मत दारू मिलाई देबे। हाँ, दारू मिलाई देबे। मुँहे तरफ दारू ला, दारू हम पीबे नहीं करी थे। अरे सुन, हम कहा जानी कि तोहन दुनू लोगन जा और 1 किलो छेना ले ले आओ। ए बाबू, सुना, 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 ए बाबू, हमार बात। लोगन जा, हाँ, हाँ। नहीं, रुका, रुका, हम बताओ थे बाबू। ए सड़ुआ, तू गाड़ी चालू करा, बाबू के लिया गया, तू भैंस चरावे जिन जा, हम जाते चराई देबे, सड़ुआइन घरे रही है ना। जा, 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 जा। नहीं, अरे देखा इनका, देखा, देखा। भैंस चरावे हम जाते बाबू, अब जाना। अरे भाई, तू चला बाजारे, हम एक काम करा, हम तोरत पहिले चला जाते तबे मनी है, और तू लिया के नहीं चला जा बाजारे। अरे देखा, केहू से लखवाए के ना तू चला हुआ, हम तोहार जानत है, बहुत बड़ा लखवा है तोहार। हम हाथ द, कसम खाते ना, जाते भैंस चरावे जब तू आई बात मरब हम ही, हम जानत है। नहीं, नहीं, जा तू जा। बच्ची, जा। तै जब बाजारे हम ई जरा हम देखब। हम बुढ़ाई में जाब ना, सरवा अगर हम चल जाइब ना, तो इधर आके एने ओने कुछ करी। नहीं, हम जाते। ठीक, हम जाते भैंस चराव पहिले। ठीक है, बाबू का का लाई तो ही दे। बस 1 किलो छेना ले ले आइया, बाकी मुर्गा ले ले आइया 1 किलो। अच्छा, 1 किलो मुर्गा और 1 किलो छेना और 1 लीटर ठंडा। एकरा खातिर 1 किलो लिम्का ले ले आइया। अच्छा, लिम्का। हाँ। हाँ, ठीक है। और आवत है हम, हमारे कुछ हरकत सुनो तो बताइए। हाँ, हाँ, ठीक है, जा। एकदम निफिकिर हो जा। हाँ, जा तो होई। वैसे पैदल चली तो कहीं लेके। ये कटारे गाड़ी लेके आवे के रहे तारे के। अरे, वो बिगाड़ ना इनकी। वो बिगाड़ ना आए हैं। अच्छा। अरे बाबू, उ भैंसिया ना छूटत रही जा ना। चला छोड़वाई दे तब लेके जाई बाबू, चला, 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 उठा, उठा। सही ये कहत रहे ते बड़ा लटखोर बाड़े रे। अरे बाबू, भैंसिया ना छूटत रही, चला, चला बाबू, ए बाबू, चला, चला तू, चला, चला छोड़वाई दे, चला, चला, उठा, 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 फट से चला। जा सार, तू जिए ना देबा हमरा, बड़ा नालायक लइका पैदा हो ना, छूटत ना रही बाबू, फिर आई सुते जा, चला, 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 चला। चला आवत है तनका है, ये हम धई के कुल धई के आवत है, चला। हला, हे चप्पल तू हेरत है का? और एक कहाँ बा? का भा एक? ए, चोराई के ना ले गई ना, हे सड़ुआइन के निचवा, हला, हला। चला बाबू, तुरंत चला, चला, भैंस के लगे हम आवत है, तुरंत। चला। ये सड़ुआइन, अब यही बात पे सब जने गायब हन, तुरंत चला चुम्मा दे, तुरंत चला, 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 घरे में।